भइया, सिनेमा घर एक ऐसा जगह है जहाँ लोग अपने रुपयवा दे दे कैद होइ जात हैं 3-3 घंटा के लिए। और बिना पैसा के हॉस्टल, बिना पैसा के सबसे बढ़िया हॉस्टल है भइया जेहल। जेहल चले जाओ, रुपया पैसा एक्को न लागी। बहू के पीछे, बहू के पीछे भइया जासूस छोड़ी जात हिय, उ होत हिय सास, जौन दिन भर जासूसी करत हिय अपने बहू के। और वजन कम करे के भइया सबसे सस्ता दवाई है, कहूँ न दौड़ो धूपो, मूड़े प हाथ धइ के रोज चिंता करो, वजन कम होइ जाई। बिना वेतन के चौकीदार भइया एक ठौरे ताला लगाए दियो मुहारे, जान लियो बिना वेतन के चौकीदार फिट है। और देहात ओहात में यहाँ जौन घड़ी होत हिय, अलार्म घड़ी, देहात के अलार्म घड़ी होत है मुर्गा, वो 4 बजे रातिन का अलार्म उनके बोल जात है।